खेत में आलू ही आलू, ससुर बड़ा, ओहो, ससुर बड़ा चालू, अरे दैया दैया। का रे बनवारी काका, रावण दहन देखे नाहीं गए रहे का? अरे कलुआ, तोर बड़की अम्मा जाए द रावण दहन देखे तब न। कहत का ही, अरे जाइबा कहीं दूसर खोज लेबा। अरे बनवारी काका, तू हमार एक बात सुना, तू हौ विश्वासघाती, जाने? कहाँ से भरोसा करे बड़की अम्मा, जहाँ जात है तहाँ जौन है लाइन मारल चालू कर देता है। तैं सार कलुआ, सुखवा से कम होए नाहीं तैं, तैं बहुत बड़ा चुगलखोर है, सुखवा से बड़ा चुगलखोर। यही के मारे खुद्दी में खुद्दी करे के मारे हमरे लागे बैठत है तैं। तो जो बाहर आलू खोद ओद, तो झगड़ा कराई के मन बे। अब सही बात बोलित है, काहे भभात है, मरचा काहे लगत है? चुप्पा रहो ससुर के नाती, नहीं टटुआ दबाए देब सपरिन जाबो। जितना बड़ा है तितना बड़ा बात नाहीं करत है तू। भभात है, बहुत जोर से आग लाग गए। का रे कलुआ, का अपने बप्पा के भगावा चाहत है? ना जानत है बड़की अम्मा, हम बोलित है हमार बतिया इनका जहर लागत है, अब पुरबहा बोलित है इनका बतिया मीठ लागत है। देखत है भैया, बाहर के बात घरे में करत है। ई सार कलुआ जौन है लागत है कुल पोल हमार खोल के राखे। आज तो मार कराए बाय लागत है। के बाहरे मुँह मारत नाहीं होई भैया, ई बताओ गलत कहत होई तो कहो। पुरबहा से जौन है तू बहुत जमावत है आरी घरी। ए झिनकू बप्पा, ई जान ले जौन दिन हम जमाई लेब न, वही दिन रोइबा मूड़ी पे हाथ धई के। अरे हम नाहीं जानत ही, तू का दाल गलावती है, हमरे पीछे पीछे छुरा घोपती हो, सुखवा के बोलाई के दिन भर घर में बैठाई रहती हो। अब कहती ही जौने दिन हम दाल गलावे लागब, वह दिन मूड़े पे हाथ धई के रोइबो। अरे नाहीं तू, हम गलती बहुत बड़ा ई कई दी है, तुहका लाई के। ये झिनकू बप्पा, चुप्पे होइ जाओ, हमरे पे एहसान किहे बाटो, हाँ? लई आई के। अरे बड़की जिज्जी चुपाई जाती हो, का बड़े जने के मुँह लागत हो? अरे लगी गया अगिया हो, लगी गया अगिया, बुतावै कैसे, बनवारी काका के लागल है मरचा, बुतावै कैसे। कि सैया मारेला गड़हिया में गरैया मछरी। इहे वाली हाल है। तू सार, तुमका तो हम बाद में देखित है, पहिले सार सुखवा रहा, चुगली लगावत रहा, अब ई सार सुखवो ले बढ़ के होई गया है कलुआ सार। अरे बड़की अम्मा, कुछ गन्हात है का? कहीं धुआं आवत है। अरे चुपाए जाते हो कल्लू, का आग लगावत है बड़े जने के? तै सार कलुआ, आलू बिनवावे आए है कि तै जौन है झगड़ा लगावे आए है? चुगलखोर सारे, काहे न बैठ के शांति से आलू बीनत है सार? ज्यादा पारा चढ़ावो जिन, जानो ससुर के नाते तुमका ही अलुइया में गाड़ देबे। अरे काहे मिर्चा लागत है का हो? कलुआ। का हो बड़की जिज्जी, आजकल जौन है पुरबहा कुछ चाल ढंग में सही लागत नाहीं है। दिन दुपहरिया लाल लिपस्टिक लगाए के नया नया साड़ी पहन के घूमत रहत ही। का बात है हो? नाहीं जानत हो, छेदिया चक्कर चलावत ही, अपने मर्द के जौन है सऊदिया भेज देहे बाटी रुपया गने का, आ यार पीठ पीछे देखा, यह सब ठीक होला लका? अरे बड़की जिज्जी, हम यह नाहीं सोचित, मेहरारुअन के इतना नाहीं समझ आवत है कि मर्द हमार काला पानी पी के बहरे मरत है, दुई पैसा के लालच। हमनी के यहाँ जौन है गुलछर्रा उड़ावत हइन, नया नया साड़ी खरीदत हइन, नया नया लाली लिपस्टिक खरीदत हइन, पहिर पहिर दूसरे के देखावत हइन। कैसे पारे जात है वो मेहरारुअन के, ये बड़की जिज्जी? लागत है पुरबहिया कुछ करे के पड़ी। गाँव भर जरी गए भैया, हमें कुछ मालूमे नाहीं पड़ा। का सोचत है? ये बतिया सही है। छेदी चक्कर चलत है पुरबहा के। जौन पुरबहा पुरबहा रटे रहत हो, लई लई घूमत हो, आटा गेहूं पिसावत हो, धान कुटावत हो, दाल चाउर लई आके देत हो। मनुका, तै इतना गलत सोचत है बनवारी काका के? इतना गलत है बनवारी? इतना नीची हरकत कर सकत है? चुप रहा बनवारी काका, जाने तोहार छेदी काका सब जानत है गाँव भर का चलत है। मुँह खोली देब ना तो मुँह तोहार करिया हो जाए। अब यहीं सब बैठा हुआ, बहुत होशियार ना बनाओ खुद कल्लू के सामने, जाने। कौन बात है ये कलुआ फुसुर फुसुर अपने बड़के बप्पा से बतियावत है? अरे कुछु ना, ये हमार गोलगप्पा, यह जौन है गउँवा में दावत है, तो हम कहेन कलुआ से कब खियइहैं खनवा, तब चला जाए खाए आवा जाए, टाइम होइ गया होई त। काहे इतना प्यार बरसत हो? प्यार काहे बरसत हो? रोज आगी बरसत हो, तो आज प्यार काहे बरसत हो, का बात है? अरे भैया, ई तो कहावतिया वाली हाल है, आ बैल मुझे मार, प्यार करा तो गुस्सा, झगड़ा करा तो गुस्सा, करा तो करा का आदमी। तो हाँ बचन, आलू बीने आए हो, तमाशा करे आए हो, एको टोकरी भर नाई पायो। देखो यहीं हम यहाँ चार टोकरी पलटी मार भएन, घूर लगाए देन आलू का, आ तू सब आए हो टाइम पास करे। मेहरारू जहाँ दुई ठो बैठ जाती, बतकुल्ला करे में बहुत मजा आवत है, उतना काम करे में मजा नाई आवत है मेहरारू का। नहीं, नहीं, देखित है, तू एक कटोरी भर लियो, चार आलू उठाई लेबो तो जग जीत लेबो, नहीं तू जीतो जग। तो और नाही का, तोहरे पसंद जैसे आए हैं बैठे हम कि काम करे आए तो काम करब कि जौन है तो हम बतुल्ली करब। कलुआ, का बात है रे, इतना शांत काहे बैठे बा? अरे बनवारी काका, मलिया के याद आई गया, वही याद में पगलाने रहे कब्बे से।